ले थामा। इरशाद, इरशाद, इरशाद। सारी खुशियाँ मिला के देखिहैं। आय हाय, सारी खुशियाँ मिला के। सारी खुशियाँ मिला के देखिहैं। वाह, वाह, क्या बात है। तेरे जाने का गम ज्यादा है। हाय, तेरे जाने का गम ज्यादा है। करेजा जार देहा। हाल पूछते नहीं, हाल देखते हैं। डिजिटल जमाना है। डिजिटल। हाल पूछते नहीं, हाल देखते हैं। तेरे बाद क्या हो गया हाल मेरा। वाह। तेरे बाद हाल क्या हो गया मेरा। आय हाय। मैं नागन, तू सपेरा। मैं नागन, तू सपेरा। लानत है गुरु, मारे है जीव बिवाए लीन है यार। इतना जाना भैया ब्रजेश। हाँ भैया। यार, इहे अमवा क बगिवा रखावत रहे, सारे लील गावे खाए लेत हाँ हो। का करबे भाई। हाँ, जानता का हो मास्टर? हाँ भैया। का हाल है? जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम। जय राम भैया। के सिंह बैठी है? के दोनों भाई हो, दोपहरिया में चला? का करी, बहुत घाम शुरू हो गया है, ओकरे बाद कहाँ जाए मनई? हाँ यार, नीक तो ना लागत है, कुछ सबके बटुर गया, अब नीक लागे। का कीन जाए? ए, कब आइन परदेसवा से हो? कल ही आए भैया। काल आइन भाई। मगावा फिर कुछ खा लीन जाए यार। चला धूपो में चाय खा लेना है भाई, सजवा के चला खवा दो। हम तो ये रोटिये खाब भाई। अरे भाई, खाते हैं। हम तो सुरती नहीं खाए। तो का करबे फिर ये दोपहरिया? का करब का? केस किताब उताब लेके चलता है हो? यार सोचे चलता ही, वो दिन सारी मारे रहत गया है। सोचे आजो होइ जात कुछ। हैं? हाँ यार, अकेले रहे, कुछ मूड बनावत मजा आवे फिर। तो सुनोगे फिर इकट्ठे? नहीं, तू ही शुरुआत करा। कहो। हाँ, और का यार, जब तू कहा था, तू ही शुरुआत करा। चला ठीक है फिर। ले थाम, हाँ। इरशाद। तो थामत जाए ग्रां और। ले। गलत थे वादे मगर मैं यकीन रखता था। यार मास्टर एका सुनाए रहे, कौनो दूसर सुनावा। अरे यह यार थोड़ा नया आया है, थोड़ा चेंज करे ही मैं, देखा है? आए चेंज? हाँ, थाम, हाँ। सुनावा फिर। गलत थे वादे मगर मैं यकीन रखता था। वाह, वाह। गजब। वो शख्स लहजा ही बड़ा दिलनशीं रखता था। वाह, वाह। किसी को अपना लो या किसी के हो जाओ। वाह मास्टर, वाह, का कह दिया, वाह, गजब। किसी को अपना लो या किसी के हो जाओ। वाह। किसी को अपना लो या किसी के हो जाओ, नून रोटी खाओ, खुद को सेहतमंद बनाओ। ई का कहते हैं मास्टर? सही ना रहा का? ये नहीं है? तू सुनावा हो, इनके चक्कर में ना परा करत है, तू ही सुनावा, बढ़िया सुनावा था तू। सुनावा हो, काटे। अरे, हमारे शायरी सुना डलवे तू से। ला फेंकत ही। थामत ही, मुँह से बटोरब। ला थाम लीन। मुझे तुमसे बिछड़ना ही होगा। वाह मास्टर, क्या गहरी लाइन बोल दी। अरे वाह, वाह। मुझे तुमसे बिछड़ना ही होगा। वाह। मैं तुम्हें याद आना चाहता हूँ। आय हाय हाय, सीना जार। मेरे पास आ या मुझे छोड़ जा। वाह, क्या बात है। मेरे पास आ या मुझे छोड़ जा। वाह, वाह। डफली वाले डफली बजा। हाँ? डफली वाले डफली बजा। यह तोहरे सहूर है सुनावे के? अरे सुनावा मास्टर, सुनावा। सदरे महफिल पेश करता हूँ, थामा। कहाँ से लाऊं रोज एक नया दिल। कहाँ से लाऊं? रोज एक नया दिल। रोज एक नया दिल। वाह, गजब, गजब। कहाँ से लाऊं रोज एक नया दिल, तोड़ने वालों ने तमाशा बना रखा है। वाह, वाह, मन गदगद कइ दिया हो। तोड़ने वालों ने तमाशा बना रखा है, तेरे बगैर लगता नहीं दिल मेरा। कहना है, ध्यान दीजिएगा, तेरे बगैर लगता नहीं दिल मेरा। वाह, क्या बात है मास्टर। मैं नागन, तू सपेरा। मास्टर, अब बहुत होइ गया। तुहूँ हक देहा। यार, थोड़ा तुहूँ मास्टर द्या का दुई थी सुनावा। खिदमते पेश आहे मास्टर। ठीक, इरशाद, इरशाद। थामे गुरु। हाँ, हाँ भाई। दिल से निकल सको तो माने हम। वाह, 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 दिल से निकल सको तो माने हम। वाह, वाह। वाह, वाह। दूसरी बार। छोड़ जाना तो कोई कमाल नहीं। वाह, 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 क्या बात है, देखत हा? दिल से निकल सको तो माने हम। छोड़ जाना तो कोई, छोड़ जाना तो कोई कमाल नहीं। वाह, वाह। तू चला गया मेरी मोहब्बत फना करके। वाह, तू चला। सीने से लग जा ठा करके। अरे मास्टर। अरे बस करा हो। बस करा हो, बस करा। मजा आए गुरु? बहुत मजा आई यार। और एक को सुनाई? नहीं, नहीं, अब इकट्ठे में सुनाई ली। फिर चला, हो गया? तोका दे मौका। हाँ? मौका देता हूँ। तो सदरे महफिल पेश करता हूँ। इरशाद करो। बटोरो, बटोरो। इरशाद, इरशाद, इरशाद। इरशाद। कहना है। गजब। लफ्ज तक यकीन नहीं करते। वाह, वाह। गजब। लफ्ज तक यकीन नहीं करते। हम तेरी गुफ्तगू नहीं करते। वाह, वाह, वाह। तू मिलता है उन बेवफाओं से। उन बेवफाओं से। और क्या? तू मिलता है उन बेवफाओं से, वाह। जो तेरी आरज़ू नहीं करते। वाह, वाह, वाह। गैरों से मिलके तू बहुत पछताएगा, गैरों से मिलके तू बहुत पछताएगा, ये दोनों हाथ मुझे दे दे। सुबह सुबह क्या तू शौचाने जाएगा? लानत है, लानत है। लानत है। यार, शायरी मारा खराब कर दिया तू। ओ मामू झुरा, ये यार परदेस से आए, जा यार ठंडा उंडा लाओ। जा अब ना भाई। जा ते यार। जा यार, लइके आ, बहुत नाटक करत है यार। अच्छा जा ती भाई, काहे बिगड़त है इतना? जा। हाँ, जल्दी जा, वो जल्दी आया लइके। नमकीनियो ले आया। हाँ। ठीक है। गिलास उलास सब ले आया साथ ही में। जा बे जूजू भैया। तो का कहीं जाए हो अब? का कीन जाए? ए यार, मंगलवा दिखाता हुआ। मंगल आओ भैया, आओ, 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 आओ। भाई, आओ, आओ। आओ, बैठो, बैठो। आओ। गया फिर? आवा। कहाँ बैठे? ऐसे चला? अरे, ऐसे चला। खाली है, बैठा। बैठा, एक जने गए, एक जने और बतावा? और सब ठीक है भैया। चला, डढ़िया बनवा ले यार। हाँ, डढ़िया बनवा ले। कुछ शुरू कीन जाए फिर। शुरू का, कब्बे से यार बोला। यार, एक आध ठे हमहू सुनाई देई। मुँह झुराइए माए। एक आध लावे गा है ठंडा ना यार। पता ना पहुँचे कि ना, एक एक वीडियो मंगाई, देखो वीडियो अउबे ना करत, कोनो आए, आए, आए। इरशाद। आए, अपने इरशाद बोल लेबे। अरे। चप्पल भैया और बोल दे। ए ना, सुन ले हो। अरे यार, ऐस काहे कहता है भाई? देखा मास्टर जीव लाई लेते हैं, एकदम खतरनाक शायरी सुनाओ थे। सुनत तो जाबे पहले। हम जानते मास्टर तो तगड़ा या फिर? इरशाद, इरशाद है। सुना मास्टर, ध्यान से सुनना। एकदम कान कैली। सिर्फ तेरी चुप्पी ने, सिर्फ तेरी चुप्पी ने गाल गीले कर दिए। वाह, वाह। देखा था? वाह। ध्यान से सुनना मास्टर, बहुत गहरी है। क्या बात है। सिर्फ तेरी चुप्पी ने गाल गीले कर दिए। हाय, हाय, हाय। मैं तो वो हूँ। आए। मैं तो वो हूँ। जी। जो किसी के मौत पे भी नहीं रोता। वाह, वाह, वाह। मैं तो वो हूँ जो किसी के मौत पे भी नहीं रोता। वाह, वाह। और मेरे हाथ थे टूटे। आय हाय, हाथ थे टूटे। और मेरे हाथ थे टूटे। वाह, वाह। फिर भी मैंने किया काम। वाह, फिर भी मैंने किया काम। वाह, क्या फिर भी मैंने किया काम। आय हाय। कच्चा बादाम बाबा, कच्चा बादाम। थू, सही कहत रहा यार। तू भाई कुछ कह दे, तो थूकत हा, तू कुछ कह दे। तक शायरी सुनाए हैं। अच्छा ला, तू ही सबे सुनावा फिर ला। अब मास्टर तू सुनावा हो। थूकता हूँ मैं तेरी शकल पर। चला जाए। कर दिखा। तो नमस्ते दोस्तों, आपका स्वागत है अभिषेक कॉमेडी शो में। अगर आपको वीडियो पसंद आई हो तो लाइक करें, कमेंट करें, चैनल को सब्सक्राइब करें। ये वीडियो ज़्यादा लॉन्ग हो रही थी, इसलिए हमने इसको दो पार्ट में बनाया है। अगला पार्ट जो है कल आएगा। तब तक के लिए जय हिंद, जय भारत।